बच्ची। अरे हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, अब परसलवा तो बियाह भवा, अब की करवा चौथ इनका पहिलौठे परा है। तब वह फोन करके कहिन ना कि दीदी हम जौन है अकेलवै हन, सासू अम्मा इनकी रहते नहीं न, तो कहिन दीदी हुआँ चली आई तुम्हरे पास। तो हम कहन अरे इससे बढ़िया का है, सब जनी साथे पूंज लीन जाई। तो वह जौन है पहिलौठे। चलो, ई तो बढ़िया अच्छी बात है, साथे चली आई तब। ए बड़कई जिज्जी, सब तैयारी तो होई गए, कथा वथा सुन लीन जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, कथा वथा सुन लीन जाए, तो फिर जाए के जौन है, अपन अरघ वरघ दीन जाए चंद्रमा मइहाँ। बच्ची आई ही, इन्हों कहिया पहिलौठे कथा वथा। बच्ची, करवा चौथ का कथा वथा आवत कि नहीं? अरे बड़कई जिज्जी, वे ना बोलिहैं, वे बड़ी शर्मीली हैं। चलो अच्छा, तुमहिन सुना बड़कई जिज्जी। ए नहीं तो बड़कई जिज्जी, किस्सा कहानी तो हरदई होत है। अब की करवा चौथ माता के अब की नवा रिवाज निखारा जाए, अब की अब कथा करा ना जाई, अब करा जाई भजन। हाँ, चाहे कथा करो चाहे भजन, अब की भजन न कर लीन जाई। अरे तो कर लियो, को मना है करिया। तो फिर शुरू करा बड़कई जिज्जी। मैं सदा सुहागन बनी रहूं, बस इतनी अरज हमारी है। मैं सदा सुहागन बनी रहूं, बस इतनी अरज हमारी है। मैं सदा सुहागन बनी रहूं, बस इतनी अरज हमारी है। मेरे मांग का सिंदूरा सजा रहे, बस इतनी अरज हमारी है, बस इतनी अरज हमारी है। मेरे मांग का टीका बना रहे, बस इतनी अरज हमारी है, बस इतनी अरज हमारी है। मैं सदा सुहागन बनी रहूं, बस इतनी अरज हमारी है, ओ बस इतनी अरज हमारी है। बोलो करवा चौथ मैया की जय हो। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। पूजा करें करवा पूजा करें, पूजा करें करवा पूजा करें। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। माथे पे बिंदिया, बालों में गजरा, होठों पे लाली, नैनों में कजरा। होठों पे लाली, नैनों में कजरा, ओ करके 16 सिंगार चांद की पूजा करें। करके 16 सिंगार चांद की पूजा करें। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। चलो मिलकर सुहागन आज करवा की पूजा करें। बोलो करवा चौथ माता की जय हो, जय हो। बोलो चंदा मामा की जय हो, जय हो। अब बड़कई जिज्जी एक ठे कहानी सुनाई दियो। अरे कब्बो कब्बो तुमहू पंचे कुछ सुनाई दीन करो। अब बड़कई जिज्जिन के माथे हर साल करवा चौथ बरते रहतू, पूजा पाठ करतू, कहानी किस्सा सुनतू है, तो तुमका याद ही नहीं ना, सुनाई दियो, तुमहिन सुनाई दियो। अरे बड़कई जिज्जी तुम सुनाओ निकी तिन से, हमसे पंचन से तो बलौता है बहुत। हाँ बड़कई जिज्जी तुमहिन सुनाओ, तुम्हार बात दूसर रहत है, हम पंचे भूल भटक जाइत कहूँ तो फिर। अच्छा चलो ठीक है, सुनाओ। तो भाई एक परिवार मइहाँ सात भाई रहे, और सात भाइन के बीच में एक बहिन अकेली रही है। तो बहुत मोह माया करत रहे अपनी बहिन से, सातों भाई बहुत प्रेम करत रहे। ए भाई शादी बियाह होइगा, बहिनिया चली गई अपने ससुरिया। तो भाइयो भाई खाना पीना ना खाए, अपन जौन है शंका सोच में रहे। लेकिन फिर वही शादी के साले पर करवा चौथ परा, तो बहिनियों का आनी लाए, पहिल करवा चौथ जौन है नैहरे मनावा जात है। तो बहिनिया आई तो भाइयो बड़ा खुश भए, सातों भाई बहुत खुश भए। हाँ जीजी, हाँ फिर? तो फिर भाई खुश भए कि चला हमारी बहिनी आई, हमारी दीदी आई, बहुत खुश भए। तो भाई करवा चौथ परा तो सातों भाई की जौनी बीबी रही, मतलब बहिनियों के भाई, भाभी सब बरते रही, बहिनियों बरते रही। हाँ, हाँ, बड़कई गई जिज्जी फ्री। तो फिर अब बहिनियो पहली बार करवा चौथ रहा, कब्बो रही तो है नहीं भूखी। तो भाई मारे भूखन के मारे, पियासन के मारे बहुत व्याकुल, बहुत परेशान। अब पहली बार करवा चौथ रही, खूब पियासन के खूब पियास लागे, खूब भूख लागी। अब करें तो का करें, अब भाई करवा चौथ बरते हैं हौसे पौसे। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, फिर? तो फिर जौन सातो भाई रहे, उनका देखा नहीं देखी गा अपनी बहिनियों के व्याकुलता, बहिनियों के पीड़ा, वही सब भाइयों आपस में यहाँ बातचीत करिनी और कहिन कि चलो का करा जाए अपनी बहिनियों का यहाँ, जौन है कि झूठिन का यहाँ छलनी में यहाँ अपन दिया बत्ती लगाए के दूरी पेड़ पे यहाँ लुकाए के धरि आए। कहिन कि बहिनियों देखो चंदा मामा निखरि आए, अरग दे लिया, जौन है कि चलो जौन है खाना पीना खाए लियो। काहे कि सातों भाइन का जौन है अपनी बहिनियों का भूखा देख नहीं गवा। तो ई बीती प्लानिंग बनाए के अपन जौन है कि धरि आए पेड़े पे यहाँ दिया बत्ती करी के छलनी में यहाँ। तो बिल्कुल चांद का रूप लइ लीस, दूरी से देखाए के जैसे चांद निखरि आवा पेड़ के पीछे। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, तो फिर? फिर बहिनियों कहिन कि चलो भौजी होरी सब जनी देखो चांद निखरि आवा। भैया बताइन कि सब जने कि चांद निखरि आवा, पूजा करो। तो भौजी उस कहिन चलो भौजी अरग दे दीन जाए, खाना पीना खावा जाए, भूखन के मारे रहाई से नहीं हुआ। तो हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर? फिर भौजइवा कहिनी कि भाई ई चांद तुम्हरे चांद निकरा, हमार तो चांद ना निकरा, आ ई चांद असली का ना है, बात मानो हमारे, अब निकरी 1 घंटा बाद, 8 बजे, 9 बजे तई, तो भाई तुमका करे को है, कई लियो। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? फिर जौन है कि भैया कहिन सब जने कि अरे दीदी बहिनी तुम करो पूजा पाठ, चांद निखरि आए। अब भैया उनका का पता, वही तो अपन जानिन कि अपन पूजा पाठ है, चलो कर लीन, बरते बरते रह लीन। और उनका करवा चौथ माता का अत्ती शक्ति नहीं पता रही, अपन जौन है बहिनियों भैयों के कहे मा आई गई, अपन बहिनियों तो भूखी रहबे भई। अरग दई लीन वही झूठी वाले जौन चांद बनाइन है, सातों भैयों मिलके अरग दई के अपन खाए बैठी गई हमें थरिया मइहाँ खाना अपने भाइन के साथे। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? तो फिर जब पहिला कौर खाइन त उनके छींक आई, त सोचिन चलो छींक है, अपन सर्दी जुकाम होई गा होई। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा आगे? तो भाई जब दूसर कौर खाइन त वही मा से बाल निकरा, तो बाल हटाई दीहिन अपन हाथ वाथ नहीं धोइन, कहिन चलो बाल है तो आए अपन कहीं कहीं निकरी आवत खाना मा। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? त तीसर कौर जैसन खाइन, जैसन फोन आ गा ससुरे से कि पति के तबीयत बहुत खराब है, जल्दी से आई जाओ। तो खाना वाना छोड़ के बहिनिया जौन है कि तैयारी बनाइन जल्दी से, कहिन अम्मा, अम्मा कपड़ा वपड़ा पैक कर दिया, हमका जाए के, जल्दी से तैयारी बनवाइन उनकी अम्मा। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? तो फिर गई हुआँ तो पति के तबीयत, हस्बैंड के उनके बहुत तबीयत खराब रही और बहुत तबीयत, हॉस्पिटल में ले गए मगर वे बचे नहीं न। तो करवा चौथे के दिन वही दिन खत्म होइ गए। तो अब बहुत रोआवे, बहुत रोआवे, बहुत रोई। अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा बड़कई जिज्जी? जब भाई मट्टी वट्टी जलावे लइ जाए लागे तो भाई अपन जौन है रोवे पीटे लागी, कहिन कि हम न लइ जाए द्याबै, या तो हमहू साथे लइ चलो। बहुत जिद करे, बहुत रोवे, बहुत जौन है कि माने ना, माँ बेहोश होइ जाए। फिर बड़कई जिज्जी, फिर का भवा बड़कई जिज्जी? फिर जौन है कि जब भाई ना माने तो गाँव वाले कहिन चलो ठीक है भाई, इन्हों को लइ चलो, फिर नहीं मनती तो। तो भाई हुआँ जलावे नहीं दीन, जब लइके गए बगियन वहीं तो कहिन हम ना जलावे द्याबै। तो फिर गाँव वाले कहिन, फिर कहिन हम ना जलावे द्याबै, आ हमका ई ठई जौन है कि कुरिया हम धइले बगिया में हियाँ रहबै, लेकिन हम अपने मनई कहियाँ जलावे ना द्याबै। फिर अपन जौन है मनई भाई छोड़ के गाँव के चले आए, अपन कुरिया उरिया बना के वही ठौ धर लीन, रहे लागी, भीख मांग मांग के अपन खाए लागी। आ अपन जौन है मनई का, अपन जौन है अपने आदमी कहियाँ खूब जौन है इतना पूजा पाठ करे कि हमार जौन है मनई के प्राण जौन है कि दइ दियो, वापस दइ दियो, सती सावित्री बन गई भाई कि हम या तो हमका हरि लियो साथे या तो हमरे आदमी का जौन है कि प्राण वापस कर दियो। अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? फिर का, तो फिर हुआँ से एक बाबा गुजरे, वही कुटिया से उनकी कुरिया कइती से, तो भिक्षा मांगिन, तो भाई भिक्षा दीन, तो वह बताई रोए रोए कि अपन पूरे कथा जौन है आप बीती बताइन कि हमार आदमी का सौ रखा है, अब प्राण वापस कैसे आवे। तो बाबा भाई संत महात्मा रहे, तो कहिन कि हर चौथ जौन है व्रत रहो, हर चौथ माता का व्रत रहो, फिर करवा चौथ आई, करवा चौथ व्रत रहो, और जौन है माता से जैसे न प्रकट होइहैं, खूब अच्छे सच्चे दिल से सच्चे मन से व्रत रहो, और प्रकट होइ जइहैं, जरूर प्रकट होइहैं, जरूर सुनिहैं, उनके पाँव पकड़ लियो, बहुत बड़ी गलती करियो। पूरी बात बताइन कि हमें भैया जौन है कि छलनी वलनी बनाए के चाँद अपन जौन है झूठा बनाए के हमका खाना वाना खवाए दिहिन। तो संत महात्मा भाई अंतर्यामी रहे, सब कुछ जनते रहे, कहिन बहुत बड़ी गलती करे हो चौथ माता, कौनो जौन है कि ऐसी बहुत बड़ी देवी शक्ति है, बहुत बड़ी गलती करिन तुम्हें भाई। चलो कौनो बात नहीं, अब चौथ माता की व्रत रहो, अब प्रकट होइ जाए तो उनके ग्वाड़ पकड़ लियो, उनसे प्राण अपने पति के वापस मांगो। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? फिर का भाई, हर चौथी बरते रहे लागी, हर चौथी, तो हर चौथी जब बरते रहे, पूजा पाठ करे, तो हर चौथी माता जौन है अपन जौन है आवे प्रकट हुए, तो हर चौथी माता से रोए रोए अपन पति के प्राण मांगे। तो हर चौथी माता कहिन कि देखो अब तो न मिलिहैं, जब करवा चौथ वाली चौथी आई तो बड़ी माता वही माँ अइहैं, प्रकट होइहैं, तो वही प्राण वापस करिहैं। तो भाई एक दिन होते करते, होते करते बरत रहे रहे कई साल, इतना मतलब एक दुइ साल बीती गई, और अपन जौन है कि फिर करवा एक साल बीती गई मतलब, तो करवा चौथ आ गई, साल भरे पहिया बड़े वाली चौथी आई गई माता। तो वही उनसे प्राण, वो इतना बरत रही, पूजा पाठ करिन, सोलहों सिंगार लाग धरिन सब कुछ। तो भाई चौथ माता बड़ी वाली प्रकट भई, तो उनसे कहिन कि जौन है कि रोए रोए पाँव पकड़ लीन कि हमरे पति के प्राण वापस करो, जौन है पति के प्राण वापस करो। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा आगे? फिर का जौन है कि भाई अब माता देवी आई रही, गुस्सा तो क्रोधित बहुत रही, तो भाई कहिन कि क्रोधित बहुत हूँ तुमसे जो है, लेकिन गलती तो तुमने किया है, तुम्हारे भूख बहुत लगती है, भाइयों को बहुत दया आती है और बहुत बड़ी गलती किया है तुमने, अब तो प्राण वापस नहीं होंगे। ओ बड़कई जिज्जी, फिर का भवा आगे? फिर का भाई, रोए रोए अपन जौन है कि उनके पाँव पकड़ लिए, पति के छोड़बे न करें। तब भाई अब चौथ माता पिघल गई, तो कहिन चलो अच्छा ठीक है, रोआओ ना, सोलह सिंगार लाओ। तो सोलह सिंगार उनका दिहिनी, आ बहिनिया दई के अपन जौन है कि फिर जौन चौथी माता रही, अपन जौन है सिंदूर से सिंदूर मिलाइन, चूड़ी से चूड़ी उनके मिला दिहिन, सब कुछ पूरा सोलह सिंगार मिलाई दिहिन। आ पति के प्राण वापस करके कहिन या सोलह सिंगार धारण कर लियो। उन्हें बहिनिया से कहिन, फिर भी बहिनिया पहिन लिहिन। फिर जौन है भाई उनके पति जीवित होइगे, फिर जीवित होइगे तो भाई चौथी माता का यहाँ बहुत बहुत धन्यवाद बोली। बोलो चौथ माता की जय हो, बोलो करवा चौथ माता की जय हो। फिर आगे जिज्जी, फिर का भवा रहे? मने फिर का भवा भाई, कुरिया में रहती रही बगिया में, यहाँ कुरिया धर के फिर गाँव में संदेश गवा, तो फिर गाँव वाले सब गाजे बाजे के साथ आए, उनका विदा कराए के अपने उनके घर में लई गए, अपन बहू बेटा फिर से रहे लाग सब जने, लेकिन अपने पति के लिए सती सावित्री बन गई। जो कहू तो ये कहानी से भाई पूरा तात्पर्य यह निकलत है का अर्थ कि अपन सच्चे दिल से, सच्चे मन से जौन है पूजा पाठ करवा चौथ माता करो तो सारी मनोकामना जरूर पूरी होत है भाई। तो बोलो करवा चौथ मैया की जय हो।